ए बनवारी, हियाँ तो आओ बेटवा। आज 15 दिन होइ गए दुलहिन के गए। का सोचत है, जा तैयार वैयार हुआ, जा दुलहिन के आनि ले आवा। हे अम्मा, हम मोटकनौ के जाब ना। ई काहे? ई का कहत है? आखिर काहे न जाबे दुलहिन के लावे? हे अम्मा, जइया के रोटी उ बनाए के दे नहीं सकती तोहैं, तो उही नैहरे में पड़ी रहे दे उन्हें। हम जाब ना लावे। अरे बेटवा, हम बुढ़ाई गए ही, हमसे घरे के टहल सपरत नाय, आ तू बहरे के काम छोड़ के घर के चौका बर्तन करा, ई हमसे देख नाय जात है। चला बूढ़ी बूढ़ा के बनावा खियावा, हमें अच्छा नाय लागत है बेटवा। जो बहरे से पैसा दुइ पैसा लौटे ना कमाए के, त घरे के खर्चा कैसे चले? जा, बात मान जा, जा, दुलहिन का लिया आवा। हे बनवारी बेटवा, तोहार माई सही कहत हियाँ। भले बरबराए चरचराए के देत रही, लेकिन एक रोटी उन हमका देत रहिन ही, ई सही रहा है। हे बेटवा, महतारी बाप के उही में तरह खुशी होत है कि बेटवा हमार तरक्की करे। हे बनवारी बेटवा, वो नैहरे में रहिहैं और तू घरे में रहबे, चौका बर्तन करबे, तो बिगड़े के सिवाय बने ना कुछ हो। तो सुना, बात माना, जा दुलहिन का लिया आवा। जा पुतऊ, जा लिया आवा बच्चा। बिटिया पतोह घरे में ना रहा तो घरे का रौनक चली जात है। पुतऊ, जा लिया आवा मोर बच्चा, जा। ठीक है, जाइत है अम्मा, तोहरे माई बाबू के कहे हम चला जात ही, नहीं तो उनका लिया ना आवे जाइत हम। बच्चा जौन हियाँ गलती करे यहाँ हुए, उनके माई बाबू के गए के बाद उनसे शिकायत ना करे। काहे ना कराबे अम्मा, हम उनसे शिकायत जरूर करब। नाही हम कह देबे जाए के कि तोहरे बिटिया हमरे बुढ़ान माई बाप का बना के खिया नहीं सकत है। नाही बेटवा, अबे दुलहिन हमार नादान ही है, जिन कहे हमार मुन्ना, जा। एक दिन समझदार हो जाइहैं ना, एक दिन देखिया बोले के मौका न देंगे। जा। बेटवा, तोहरो दू ठी बहिनी हैं, अबे जब से गया हैं, समधिन अबे एको दाएं ओरहन नहीं देही हैं। का गलती होत न होई, लेकिन अबे कबो कहीं नहीं। तो हे बेटवा, तुहू जिन कहा, जा लिया आवा मुन्ना। हाँ बेटवा, कुछु न कहा समधी समधिनी से, जा पतोहू के आनि लावा, जा। 500 रुपया धरे यही तोरे पैंटे में, मिठाई लेहे जाया, आ थोड़ बहुत अपन रास्ता का खर्चा रख लिहा। ठीक है अम्मा, जात ही। हमार बाप महतारी केतना सोचत ही हमरे मेहरारू के बारे में, लेकिन हमार मेहरारू है, समझबे नहीं आवत। ए राधा बिटिया, तई हियाँ आवा। राधा। अम्मा हमरे ना एकदम खखुआए रहत ही, मजाल नहीं है कि कटी अंगुरी पर नून खाई देंगे। खाए लेंगे, खाए के उसका देंगे, जेका गर्जी होए, ले जाए धोवे। ये सहूर सीखे हैं, न जानी कैसे इनके सास नंद मा, नसीब मा गुजर बसर भवा है। एक जनी नंद गया रही, वो वैसे हैं। हमार तो 15 दिन मा जीव जर गवा उनसे। ए अम्मा, बिट्टी गोहरावत यहाँ, और बिट्टी घरे में नाही नहीं, कतौ गए हैं। ए पतोहिया, कहाँ गए बिट्टी हमार? ए अम्मा, आज 15 दिन होई गए बिट्टी के आए, यक्को दिन गोड़ टिकत घरे में, जब नहीं तब कतौ हियाँ गया है, कतौ हुआँ गया है, कतौ परोसे गया है, कतौ रांधे गया है, घूमते रहत ही, पता नहीं सास नंद के साथे कैसे रहत ही। हम तो ये कही थी कि बिट्टी के दो चार दिन ताई ले आवा करा, ज्यादा दिन ताई ना आए। दिन भर घूमत ही, कतौ ऊंचे खाले घूड़ पर नदी नारे चली जइहैं, नहाए हैं, बिटिनिन के साथे गाँव में बिटिनिन कमी है। ए दुलहिन, का कहा चाहती है कि हमार बिटिया आवारागिरी करत है? कान खोल के सुन ले दुलहिन, अगर ज्यादा हमरे बिटिया के बारे में बोलबू तो ए घरे से तोका खदेड़ देब, खदेड़। समझू भी नहीं, अबे हमका जानतू नहीं। हमरे बिटिया का अगर कुछ भला बुरा कहू तो तू का कहा चाहती है? ए अम्मा, हमार कहे के ऊ मतलब ना रहा, मतलब सास ससुर के अकेले ही बाटी, तो घरो दुआर देखे के चाही, नैहरन में यहाँ हुआँ घूमते नहीं आए अकेला। बूढ़ पुरनिया मनई ससुरे में यहाँ, बूढ़ पुरनिया मनई कहीं ना पावत होइहैं टहल वहल, तो इनका हियाँ थोड़ी ज्यादा दिन रहे के चाही। अम्मा, हमार बात मनतू तो इनका भेज दे, तो ससुरे चली जाती। हमार कहे के मतलब रहा कि ससुरे में रहा। अच्छा, अच्छा, हम जानत ही तू जौन कहा चाहती है। अच्छा, अच्छा, हम जानत ही तू जौन कहा चाहती है। हम सोचे हमरे बिटिया के बारे में उल्टा सीधा सोचती है। हे अम्मा, हे बताई नंदोई आई हैं। हैं? आओ, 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 बैठा। नंदोई? अच्छा, मेहमान आ गए। आओ, आओ, आओ भाई। हाँ, अम्मा बाबू कहन कि हाँ, जा लिया आवा दुलहिन का, तो है हम गए, कहे चला, ठीक है, जा तई लिया आवे। अच्छा करे बाबू, अच्छा करे जौन चला आया। आवा बैठा। दुलहिन जा चाय पानी ले आवा, मेहमान का दे, गवैया आया है। हाँ, हाँ, अम्मा जा, जाई थे, जाई थे। तब चलो भैया लोग, हम चली मेहमान के अपने खातिरदारी करी, ई सब तो सबके घर में चलत रहा करत है, लेकिन सबका अपने बिटिया पतोहू दोनों का एक रखे के चाही, आ एक कई के देखे के चाही, एक कई आँखी चितवा चाही बिटिया पतोहू का। तो चलत जा भैया लोग, अगर वीडियो अच्छा लागो तो लाइक, सब्सक्राइब।